खाए का, लीले और फदुराए, चलो। उहे तो हमहू कहत हई, बूढ़े मुँहे ना लागो, चलो। आ चलो, नहाए धोए चाहे ना नहाए धोए, चाहे मुर्गा खाए चाहे मछरी खाए, अपने लोग से का करे का बाटे, चलो। भतार काटो लोग, तोन्ने तो चाहते ही कि बुढ़िया ठंडिया में नहाए धोए रोज रोज और ठंडी लाग जाए, मरी जाए, हमार राज होइ जाई घर में, लेकिन होए थोड़ी ना दियबै। अबहिन हम और जियब, अपने आप का ना खूब अच्छे से हम ख्याल रखीत है। जौन ठंडी में नहाइत नाई है और रोज मुर्गा मछरी खाइत है, एसे हमार शरीर पोढ़े रही, ठंडी नाई लागी और हम 2-4 साल जियब। लिया, लिया बूढ़ा, रोटिया और लिया का बाटे तो लई लिया, और हम जाई तुहाँ दई का रोटिया। दादा रे दादा, तोहरे बदनिया में खड़ी है तो ऐसा लागत बाटे कि उल्टी होइ जाई अब हमरे। नाई चाही रोटी। हई नकिया कैसन मुने है रे त घोटहिया, हाँ? एतनी भक्तिन होई गा बाटियो, ऐसा लागत बाटे अब कभो नाई गोस मछरी खाबू। अरे बुढ़न चाऊ, अब का हम बताई कि नकिया काहे मुने है, हैं? गन्हात बाटू सड़ल टट्टी खान, 10-10 15-15 दिन होइ जात है नहातिउ नाई, तो गन्हात ही तो का करी, नकिया नाई दई जात बाटे यहाँ पे तो गन्हात है। अब्बा पाओ ना तो थरिया पे थरिया गुल्ल कई दियो, भक्तिन बनी बाटियो, हैं? नाक मुने बाटी देखा जैसे लागत बाटे कबो खाबे नाई करती, भक्तिन बनी हैं। ई कौनो मंतर वंतर पढ़त है रे, हैं? नजर टोना लगावत है हमें कि पटजरी पकड़ लिया हमरे और हम बीमार होइ जाई, हैं? बूढ़ा, तू ज्यादा बोलत हियो, ज्यादा बोलो ना। मंतर हमरे आवत पढ़े ना, त कब के मंतर पढ़ के तुहे तोरे ठिकाने लगाई दिए हुआ थन, हैं? नहीं तो गन्हात बाटी इतना कि रहे नहीं जात बा, ऐसे लागत बा हमरे उल्टी होइ जाई बा। तब काहे नकिया मुने खड़ी बाटू? बड़ा गन्हात बाटे मछरिया गोसवा, हैं? कि खाबू ना अब जिंदगी में कभौ, हैं? अब पावत अब चट्ट कई दिया, अब हमें यहाँ से डोली ना, हमें देर नहीं लागी डोले। अब बैठ जाबू चपर चपर खाए। ए बूढ़ा, जैसे अपना बाटू मछर खौआ, वैसे समझे बाटू का हमें? अरे तू गिद्धिन है गिद्धिन, हम ना है गिद्धिन। हाँ, थरिया हमें चपइहा बैठ के, थरिया थरिया भर हम चापीत है। अरे तूसे बची तब और केउ खाई, पहले तू खाओ। पचवा थरिया हुआ बैठ के चापत बाटू। अबहिन पता नहीं कितना थरिया खाबू, तूसे बची तब केउ और खाई। खा तू मछर खौनो। नकिया ऐसे मुने है बूढ़ा, सुन लिया, नकिया ऐसे मुने है कि तू गन्हात बाटू, गन्हात, जैसे नरक गन्हाती हूँ, नरक। हाँ, बजुइया में खड़ा नहीं रही जाता बाटे, हमरे जैसे लागत बाबा उल्टी होइ जाई, ई नाते नकिया मुने है। 10-10 से 15-15 दिन, 20-20 दिन होइ जात है, नहाती नहीं, और खाबू दिनों रात मछरी, गोस, मुर्गा, मुर्गा रोज चाहिए इन्हें खाए के, और नहाए के नाम पे बाबा जी का ठुल्लू। एतना तोहरे जूड़ी दाबे बाटे कि नहातिउ धोतिउ नाई, मछियो ना बैठे तोहरे लगे, एतना गन्हात बाटू जैसे चूहा मरल, मरल का चूहा गन्हात ही ना, वैसे गन्हात ही। 10 दिन का टट्टिया जैसे गन्हात है, वैसे भी नरक गन्हात बाटू। दादा रे दादा, तोहरे आजू बाजू में मछियो ना बैठी, मनई तो बड़ी दूर का बात बाटे। घोटहिया भतार काटो, बूढ़ पुरनिया हम हई, नाई नहात धोआत हई, त हम गन्हात हई, हैं? गन्हात हई, ठंडिया में रोज रोज नहात त बीमार पड़ जा त क्या करी हमार? तोर लोग करबू, हैं? अबहिने नाक मून के खड़ी बाटिउ, खटिया पड़ जा तब का करबू भतरा काटो? कैसन नाक मून के खड़ी बाटी, हम गन्हाइत है, कैसन बोलत बाटी देख ले इनके। अरे इही नाते, इही नाते हम खाइत पीत है, मस्त रहित है कि बुढ़ाई ना जल्दी और हमरे जांगर भरपूर भरा रहे, काहे कि तोन्हन का भरोसा नाई बाटे, तोन्ने हमार करबो थोड़ी ना। देखो नीक सूक है, हिलत डोलत है, तब हमरे किनारे तुहे खात गन्हात है, त जब बीमार होई, जब खटिया धइले, तब तो हमें खटिया से उधर उल्ट दिया, बोले जाबू जिंदा हमें गाड़ देबू भली बा नाही काय। ई नाते रोज रोज हम मुर्गा मछरी खाए के अपन दिया शरीर बनाए है कि हमें जल्दी कुछ हुए ना, जानियो। ए सासू अम्मा, शांत होई जा, शांत होई जा, अपना बड़ी है, समझदार है, तो चुप होई जा, बोले देव का, ओकरे बाती के ना जाओ। अरे बड़की दुल्हनिया, देखा तो बाटे, ई काव काव बोलत बाटी, कहती हम गन्हाइत है, मरल चूहा खान गन्हाइत है, सड़ल टट्टी खान गन्हाइत है। बताओ, ठंडी महीना चलत बाटे, हैं? बूढ़ पुरनिया है, नहात धोत नहीं है, त आज हम गन्हात है, कल का खटिया धइले, तब तोहरे लोग कैसे करबू हमार, हैं? कैसे करबू? अरे सबके हमें अधीने नाई रहे के बाटे, इही नाते हम रोज रोज मुर्गा मछरी खाए के अपन दिया शरीर बनावत हई। हमें पतोहन के भरोसा नाई बाटे, दादा रे दादा। अच्छा अम्मा, शांत होइ जा, तोहरो लोग ना खात पियत भी नाई देखतो कि कहाँ हई, कहाँ नाई हई, खात पियत हई कि सूती बैठी हई, चाहे जहाँ सब शुरू होइ जात हो। ए दुलहिन, हम बोलत हई कि गुटहिया हमें बोलत बा? बाटी, लड़त ही बाजत बाटी। हैं, गन्हात है हम। अरे तोहरे लोग ना होतिउ ना त हमें लतवा से ढकेल दियत कि जा बुढ़िया ते गन्हात बाटे, गन्हात। एतनी दीदत चप्पर मन बड़ बाटी, घुकटारी। जैसे जबनिया बाटे वैसे सुरतिया बाटे कर झौंसा अस। अच्छा अम्मा, उ कुल छोड़ो, छोड़ो, शांत होइ जा। ई बताओ मछरिया हम कैसन बनाए है, ठीक बा ना? अच्छा बना बा कि नहीं? हाँ ठीक बाटे, लेकिन तीत होइगा बाटे बहुत। ए पीसी से ना घुकटहिया, जान बूझ के रच के धई दीस मसलवा, मरचा झोंक दिहे बाटी मरचा, कि बुढ़िया खा ना पावे। अरे केतनो भी तीत रहे घुकटारा, केतनो भी तू रच के धई दियो बिगाड़ के, हम खाई के रहब, खाब तो खाब। तू केतनो बिगड़बू, सोचबू कि बुढ़िया ना खाए, बीमार होई जाए, त हम बीमार हुअब नाई, उदे दूनी खाब, ऐसे पदुराब। ए अम्मा, तोर होइगा खाई के? होइगा हुआ त अब हमनहुन खाई अम्मा। हाँ अम्मा, कब से हमने थरिया लइका बैठी है कि अम्मा का खाए को होइगा, तब हमने खाई। होइगा अम्मा तोर खाई के? भुखाई गयू, भुखाई गयू माई लोग, बैठी रहो, बैठी रहो अबहिन थरिया लइका। अबहिन हमार खाए के ना भा बाटे, अबहिन चारे पाँच थरिया तो खाए है, अबहिन खाई लेवे दे हमें, हमसे बची तब खाई। अरे अम्मा, बहुत तेज भूख लागा बाटे। हे भाभी, तनी भर ई रसा दे दे, तब तक चाटा करी। ए भाभी, हमहू का रसा दे दे, तनी भर चाटा करी, भूखिया तनी शांत रही, नहीं तो बहुत तेज भूख लागा बाटे। कुछ ना दिए रे दुल्हनिया, कुछ ना दिए है। पानी पी के अपन भूख मिटाओ। कह दिया ना कि जौले कहा मनाई खाए के उठी जाब, तौले के नाई खाए का बाटे। हमसे बची तब तोहरे लोग खाए माई लोग। माई लोग रसा चाट के खतम करिहैं। अब रसा खतम हो जाई तो हम कैसे खाबै? हैं? हमसे बची तो खायू, और नाई बची तो रीन पोए के अपन खायू, लेकिन अभी हम खाए ना देबै। जौलिक हम खाए के उठ के चली ना जाई, तौलिक केहू जनी रसा का एक ठो भतवा के दनवा भी नाई खाए देब हम, समझियो? हे भगवान, हे भगवान, उठाई लियो, उठाई लियो, हम्मे नाई। भैया, हमरे बुढ़िया का, हमरे बुढ़िया के उठाई लियो भगवान। बहुत अत्य, बहुत अत्य कई दीस। हमरे सबके जीव के सांसत होई गया बाटे, सांसत। रोज दूनो टाइम मुर्गा मछरी हमरे ई बुढ़िया मोटकी का चाही, रोज। कहियो जो सादा खाना बन जाई घर में खाई लियो, कहियो नाई, रोज गोस मछरी मुर्गा चाही खाए के, और नहाए के नाम पे इनका फाट जात है। भगवान, इनका फाट जात है नहाए के नाम पे। नहाइहैं धोइहैं नाई, गन्हाउर बनी रहिहैं। हमरे दुआरी तो आजू बाजू टोला मोहल्ला के मेहरारू आइत जाइत छोड़ दीन इनके नाते, इतना गन्हात ही है। भगवान, सब छोड़ दीस आइत जाब घरे, अब हमने कहाँ छोड़ के चली जाई? गन्हात हई, लेकिन का करी, का करी, हमरे सब कहाँ जाब छोड़ के? भगवान, इन्हें तनी सद्बुद्धि दियो कि नहाए धोए, मुर्गा मछरी ना खाए। अब उमर समय होइगा बाटे, राम राम भजाए, राम राम भगवान का नाम लियाए, लेकिन नाई, सुबियरे होई त से कहिया मुर्गा, मुर्गा, मुर्गा खाब, मुर्गा, मुर्गा, मुर्गा खाब। बताओ भगवान, यह कोनो अच्छी बात है? ए गोरहर की जुल्फैया, तोहन के कौनो बीमारी बाटे का? हैं? कबो ऊपरा देख के बतुआए लगबो, कबो एहरियन देख के बतुआए लगबो, कबो ओहरियन देख के बतुआए लगबो। कैसे बतुआ ले रे तन्ने? हैं? कैसे बतुआ ले कि कौनो भूत प्रेत तोहन के ऊपरा बाटे? हैं? पता नहीं का इन्हन के रह रह के हुआत है, अपन ही कुल बड़बड़ बड़बड़ करे रहती, बतुआए लागत ही। अरे कौनो बीमारी हो तोहन के तो इलाज कराई लो, ई लगवे से बीमारी लेके हमरे घर में बैठी है यू। अरे सासू अम्मा, ऊपरा देखत रहन कि घाम बतास निकला हुआ त पानी उनी गरम कई दी, नहाई धोई लियाओ। जुल्फैया गोरहर का, हमरे नहाए के पीछे ना पड़ाओ, समझे कि नाई? चाहे घाम निकरा हुआ, चाहे ना निकरा हुआ, हम अबहिन नाई नहाब तो नाई नहाब, अबहिन 15 दिन तक नाई नहाब, खिचड़ी के बादे नहाबे। चाहे नहाई चाहे ना नहाई, परेशान ना रहा करो हमरे नहाए धोए। अपन नहाए धोए के तोहरे सब जनी चिकन मुक्कन रहो, हमरे पीछे ना पड़ा करो। आ सुनो गोरहर का, एक कटोरी में मछरी कई के रख दियो, अब हमरे भूख लागी फिर से तो खाई लेब, नहीं तो रात बिरात भूख लागी तब खाब, नहीं तो सुबेरे में हमें नाश्ते में दई दियो, खाई लिया भाई, लेकिन निकाल के धई दियो। बहुत देख रिया दीदी, इतना कुल खाई लिहिस, उतने बचा बाटे, अब कहत बाटी एक कटोरी में रख दियो। हाय रे बाप रे बाप, अब अपने लोग का खावा जाई रे दीदी। हे मल्ली बहुत सही बात करत बाटी, खाली अपने ही बारे में सोचत ही। यहाँ भूख के मारे हमार जान परान जात बाटे, ई नाई की बिटियन के भी खाए दियाई, अपना खात बाटी, हमरे खथरिया लेके बैठी बिलगात नाई बाटे यहाँ। हे दीदी हे, चल अपनहू लोग मांग मांग खावा जाए भौजी से, नहीं चाहे गुस्सा चाहे पुस्सा अम्मा, हाँ नहीं तो। भौजी हो, हमन उनका दियो अब खाए का, कब से भूख लाग बा बैठी है, एक एक रोटी ज्यादा नहीं, एक रोटी और तीन तीन एक करछुल भात दे दो, हमरा सब खाए ली, खाए के जाए सूती। हाँ भौजी, एक एक करछुल भात और एक एक रोटी, ज्यादा नहीं दे दो, दे दो मछरिया मुड़ो ना दियो, मछरिया पीसियो ना दियो, खाली रसा दे दो। करो, जैसे कुल बर्दाश्त किहो वैसे थोड़े देर और बर्दाश्त करो। खाई के उठ जाए दो अपने माई का, तब खायो। और टेंशन ना लियो, नाई बची ना तो हम भूखे नाई सूते देबै। हे घुघटैया, ई मुड़े खड़ी है, मार के भगबे बाटियो का? हैं? कुछ करत धरत नाई है ना? तो जा, जा हुईं असारा में हमारे बिस्तरा लगाए दे खूब बढ़िया का गुल गुल के, खाए के बाद अब हमरे जूड़ी आई जाई। तुरंत खाए के बाद ना घुसा जा रजाई में, सोई जाब। जा, जल्दी जल्दी से जा, जल्दी से जा बिस्तरा लगा। हाँ दादा, बुढ़िया हमें जाए कह दीस। बाप रे बाप, थोड़े देर और एकरे बजुइया में खड़ी हो जाते ना, तो पक्का हमरे उल्टी हो जात। जाई दादा यहाँ से हम। भगाओ। देखा तू ललका जीजी, कुंभकर्ण के नानी हुआ नानी। देखा तो बाटी कैसन खर्राटा लइके आराम से चैन के नींद लियत बाटी, हमन के नींद हराम कई के। देखत हई दखिनहा, देखत हई। बूढ़ा देखो, हमन के कौनो टेंशन है नाई, बाकी पतोहिया बिटिया हमार खाई कि नाई खाई, अपना खाई नहीं आई के टर्राई के सूती बाटी। अपना काम बनता, भाड़ में जाए जनता, वही वाली हाल बाटे ये बूढ़न चौका, हमरे बूढ़नौ का, मोटकौ का। हाँ ना भौजी लोग, महतारी हमन के भले हुए, लेकिन बड़ी कटकरिया बाटी। बस आपन पेट जानत ही पाले का। हमार लड़के बच्चे खाएं और चाहे ना खाएं, इनसे कौनो मतलब नाई बाटे। खाली आपन के बारे में सोचत ही, खाली अपने बारे में। चाहे रोज मुर्गा मछरी खाए का, रोज चाहे अन्ना खाए का, है नहीं तो हमहू परेशान होइ गए है भौजी अपने अम्मा से। भले हमार महतारी हुआ तो का से। हाँ ना बहिनी, देखो ई तोहरे महतारी का रोज संझा सुबेरे ना गोस मछरी मुर्गा चाही खाए का, और नहाए के नाम पे बाबा जी का ठल्लू। इन्ने ज्यादा ठंडी लागत है, हमरे सबका तो ठंडिये ना लागत है, इनका बड़ा ठंडी लागत है। मोटान चढ़बो चाँड़िया से भय बाटी तब वो जुड़ात रहत ही हरदम। ये बहिनी गुठला और ललका जीजी, कसम भगवान के बहुत नरक खान गन्हात ही बूढ़ा। हाँ, अपनहू लोग कुछ दिन ऐसे और रही, नाई नहाई है ना, तो अपने लोग भी नाई रह पाई। उल्टी हो जाए हमरे दम पे दम, दम पे दम उल्टी हो जाए। हम तो भाग जाम नैहरे जीजी, हम भाग जाम नैहरे कि आपन तबीयत यहाँ पे खराब करी। आज पड़ोस वाले भी आई अपने घरे छोड़ दिए इनन के गन्हापन और फुहरपन के वजह से। के बैठी इनके लगे, केउ नाई आवत बाटे ई बुढ़िया के नाते। ए ललका भौजी, दखिनहा भौजी, अम्मा के नहुआवे के आइडिया बस एक्के है, वही से नहाइए, नहीं तो ना नहाइए ठंडी भर। अपने लोग इतना बोला जात बाटे बूढ़ा का कि गरम पानी कई दी, चलो नहाई लो, नहाई लो, वस तो नहाते नहीं, तो ऐसन तू का करे वाली हो बहिनी? हाँ गुठला, का करा जाए ऐसन? ए भौजी, अम्मा तो अपने से नहाई ना, जबरदस्ती नहुआवे के पड़ी, जबरदस्ती। ऐसे सूती है, बड़े पचलहरे इन्हें ले चला जाई बोरिंगिया में, खेतवा जौन बोरिंगिया सिंचात बाटे सबके गोहुआ, वहीं लेके चला जाई, वहीं डुबकी मराए मराए के नहुआवा जाई। घरे ठंडे पानी से, गरम पानी से नाई नहाता बाटी ना, तन्ने ठंडे पानी से नहुआवा जाई लेके। हाँ, ऐसे सूती रही खटिया सुधे उठा ले चला जाई। अरे वाह ननद रानी, का आइडिया लगाए हो, का दिमाग चला तहार। अरे तो ललका जीजी बिटिया केकर हुआ, मोटकौ का है? मोटकौ बिटिया हो, थोड़ा बहुत दिमकवा पाई गई अपने माई का है, तेज चलत है। हमार आइडिया सही बाटे ना भौजी लोग? एकदम बहुत झक्कास, लल्लन टाप बाटे तहार आइडिया। हाँ, बिहान इहे करा जाई इनके साथे ना, ऐसे नहीं तो ऐसे ही करा जाई। यहाँ घरे इन्हें गरम पानी से नहुआव कहत रहे, नहीं सुनती, तन्ने ठंडे पानी से डुबकी लगा लो, नहुआवा जाई, मजा आई जाई, मजा। चला भौजी, सुबेरे पछलारे उठ के अम्मा के लेके चला जाई फिर। ठीक है बहिन, चलो सोए जाओ जाए, अलार्म अलार्म लगाई के घड़ी में चलाओ। हाँ, हाँ, चलाओ। अरे मोरे मैया रे! ई कुल कहाँ ले आए रे हमार कुलीन? अरे मोरे मैया रे, हम मर जाबे, गल जाब हम। चुप रहा बूढ़ा, शांति से। सबुना लगा के नहुआवे के तुम्हें रगड़ रगड़ के। एक महीना होई गा नहाए ना हुई, इतना गन्हात ही, इतना गन्हात ही कि हमरे सब रह नहीं पाई थे। ई नाते तुम्हें बोरिंग पे लेके आए हैं। एक महीना से नहाए नाहीं हो, रोज कही त अम्मा घाम निकरा बा, गरम पानी कई के नहवाए दी, नहवाए दी, लेकिन नाहीं मानियो ना, ई नाते सुतले खटिया सुधा तुम्हें उठा के लेके ई पटक दिया ना। अब तो नहाबू। अरे बदरा काटी, हमें मार डरिया कुलीन, इतना ठंडिया में हमें लाए के बोरिंगिया में नहवावत हईं दवाई। हम गल जाबा है। ए मल्ला, फूल के बनी है का तू, जौन गली जाबू, हैं? इतना भारी भरकम शरीर लिए हू, आ तू नहाए खातिर डरात हू, हैं? तू ठंडी लागी जाई, या हमने इतनी दुबली पतली सी कैसे से हई, ठंडे पानी से नहाई थे। अब भौजी लोग तुहे नहवावत रही गरम पानी से, तब नाई नहाए के नाम लियत रहे। अब नहाओ, नहाओ, अब नहीं तो अब तो नहाबू। अरे मेरे भाई रे, अरे बाप रे, ठंडी, ठंडी लागत भाई। ए करेकी, ते हमरे बिटिया हो रे, हैं? हमरे बिटिया हो? खवाइब। काई लाग ग बाटे तोहरे काई, जैसे मछरियन के पनिया में रहत रहत कई आइ जाथिन, वैसे तू बिना नहाए कई आइ गा बाटिउ। सुअरा परत का काई लाग बा तोहरे, इतना घिना लागत है तुहाँ दिया काय। अरे हमार पतोहिया है, दया का, दया का, नहीं तो मर जाबै। बहुत जोर से ठंडी लागत बाय, बचाओ, निकालो। ए बूढ़ा, केहू नाहीं आई बचावे, केहू नाहीं बाटे यहाँ पे, आस पास, आजू बाजू, दूर तक केहू नजर नाहीं आवत बा, केहू तुहें नाहीं बचाई। हाँ। ए सासू अम्मा, काव खाबू? मुर्गा खाबू? हैं? मछरी खाबू? कि अंडा खाबू? रतिया धराए रे मछरिया कटरिया में, ले आई का? नहात नहात खाई लिया। खाए के चाही रोज रोज मुर्गा, मछरी, टंगरी, लेकिन नहाए के नाम पे बाबा जी का ठल्ला। काहे नहीं नहातियो? रोज नहातियो गरम गरम पानी से, त आज तुहें ई पनिया नाहीं लौटन ना नहाए। ललका जीजी, कुछ बोला वाला ना। हलो लिया ईटा, हमहू आवत हई। आ झपला झपला ही बोरी में नहवाओ। अब बरवा जन जुरियाए बाटी ना, खोल दिया। ईटवा से रगड़ दिया बाजा। खोला जीजी, खोला। हाँ, खोली थे। आओ, आओ, ई पइपिया के नीचे में बैठाए के बूढ़ा का नहवावा जाई। आ, तहू आओ, आओ। लिया, खोल दिहन बरवा बूढ़ा का है। बरवा खोलन ददई रे ददई। कैसा बा उल्टी हो गई बरवा में, इतना गन्हात बारे दादा। अरे माई हो, अरे दादा हो, हम काहे नहीं पतोहियन का बतिया माने ने। आज हम गरम पानी से नहा लिए होतन त काहे में यहाँ पे लौतीन कुलीन। अरे माई हो, अरे हमार पतोहिए, अरे हमार निक्की पतोहिया में छोड़ दे, छोड़ दे बाप, रोज नहाबै, रोज नहाबै। ललका जीजी हो, ला रे बोरिनिया पइपिया के लगानन का मुँह हिरकाए के नहवावा जाए। लइका आए हरियन बूढ़ा का, लइका आओ ता। ढकेला, ढकेला ए हरियन बोरिनिया के लगान है, ढकेला ता। ऐसे देखनी है, ले जाए बोरिनिया के लगा हिरकाए दे मुँह, हिरका मुँह, हिरका। अरे बाप रे, अरे भाई रे, अरे मरिया रे, बचाई ले हमें। अरे दुल्हनिया बहुत ठंड बाय, बहुत ठंड बाय, हमें ऐसे निकालो, निकालो यहाँ से। तन्ने जैसे कहबा वैसे हम करबै। हम नाहीं खाब रोज मुर्गा मछरी, मुर्गा मछरी नाहीं खाबै, साग खाब, बेथुआ के साग खाब, सरसों के साग खाबै, और रोज नहाबै, रोज नहाबै दुल्हन। रहाइश ना होत बा, इहे जान लेव। बहिनी, तू उतरि आवो ना, हमरे सब हई ना, उन्हीं के मारे तू जान दई देबू, अब चलत ही हमरे लोग सब बोलब उनका। और काहे तू जान दई देत हो बहिनी, हमरे लोग हई ना, तोहरे साथे हमेशा रही थे, हमेशा रहब। ए जिज्जी, अरे जिज्जी, उ दहिजरा चोदा देखत हऊ, अउबो ना की सक्को दाई मनवऊ जिज्जी, उ सोचत बा हम मर जाई, अब हम ना जी पाइब जिज्जी, कैसे जी, तू ही बतावा। अरे जिज्जी, जिज्जी, हम तोके सही बतावत हई, अगर तू मर जाबो तो उनके रास्ता एकदम साफ होइ जाई, तब वे मजा मरिहें, और ना मरबो तब वे आप सुधर जइहें। तोका हम सही अकिल बतावत हई जिज्जी, तू मरो ना जिज्जी, मरो ना, कूदो ना, आपन जान ना देव जिज्जी। ललकी, हम तोके कितना समझावत हई, कहत हई ते जान ना देव। ठीक हो बड़की जिज्जी, बड़े जने जो तोहरे लोग कहत है, हम उतरि आवत हई, लेकिन तोहरे लोग उनका सुधारे के पड़े। हाँ बहिनी, उतरि आओ बहिनी, उतरि आओ जल्दी से। तोहरे लोग के कहे हम कूदे ना जिज्जी, लेकिन ओके मुँह कैसे देखी जिज्जी, हम ओके मुँह ना देखब, घरे ना जाब जिज्जी। चलो चिपाई मार के घरे चलो, अब्बे देखी तो उनके, अब्बे उनके खिलाड़ी के ना, जितना खिलाड़ी खेलत हैं उनके हम कुल खिलाड़ी निकारित है। चलो तो पहिले, आज उनहू समझ गई हैं कि मोटकी भौजी कुछ हई, आजे जनिहे कि मोटकी भौजी काव हई। अरे जो हमरे मोटकी चाह ले ना, ते अब्बे खिलाड़ी के नसिया नसिया तोड़ दे, इहो जान लेइहें। अगर बड़की अम्मा तू ना आए होते हो ना, हमें अच्छा ना लागत बड़की अम्मा, हम तोरे बिना कैसे रहित? तोका और बड़की अम्मा का हम बहुत मोहाइत है अम्मा, बहुत मोहाइत ललकी अम्मा। तोका और बड़की अम्मा का हम, अपने अम्मा का ना मोहाइत, हमें हरदम मारत ही डंडा लइके। अकेला फेंक फेंक मारे रही बड़की अम्मा, तब देखा तोसे बताए है, तब तू बिगड़ी रहू है उनका, तबे तोका हम बहुत मोहाइत है। कल्लू बेटवा, तोहरे न मोहन उतरे है बेटवा, तू इतना मोहाइक बलाया है तबे उतरे बेटवा, नाही तो हम उतरित ना, आज तो जान दई देइत। हे भैया बहिनी, अगर हमार वीडियो थोड़ी सी अच्छी लाग होए तो हमार चैनलवा सब्सक्राइब कइ दिया भैया बहिनी, तोहरे सबसे कहत हई, लाइक कइ दिया, शेयर कइ दिया और सब्सक्राइब करब ना भूल्या भैया बहिनी। मैं सब लोगों से कह रही हूँ भैया बहिनी, सब लोग मेरे चैनल को सब्सक्राइब कर देना, सबसे हाथ जोड़ रहे हैं भैया, धन्यवाद। का हो ड्राइवर, अरे खोलब्या गेटवा ओटवा, दुल्हनिया उतरे कि ऐसे खड़ा रहब्या लइके? देखो कब से हमरे लोग उतारे ताई खड़ा है, तू बिना उतराई लेहे खोलब्या ना। अरे खोल देव गेटवा, हमरे लोग उतार लेई दुल्हनिया। बताओ वहीं बेचारी बैठी हो। अरे खोले तो हो मलकिन, लेकिन जब तक 501 पाइब ना तब तक खोलब ना। ई हमार नेग होत है, जनबे करत हो कि दुल्हन उतराई हमार नेग या। जब तक दुल्हन उतराई नेग पाइब ना तब तक गेट खुले ना, चाहे 2 दिन बीत जाए। देखो दखिनहिया, देखो, पैसा वैसा के जुगाड़ करते और लौते देते, नाहीं तो ऐसे खड़ा रहे क होई, खोल ना सकते हैं। अरे ड्राइवर ऐसन हो ना कि खोलिहैं ना। जिज्जी, ये तो सबके नियम हो, बिना पैसा पाए ना खोलते। का एक्के जन का हो? एक नियम ना हो, सबके नियम हो। बिना पैसा पाए केहू ना खोलिहैं जिज्जी, जब पाए जइहैं तो अब्बे खोल देइहैं। अगर ये ना करिहैं ठनगन तो इनके लोग का पैसवा कहाँ मिले? अरे जिज्जी, अरे जिज्जी, ना देख तू, ये देख ले, ये देखो, ये अपने बिटिया के देख ले, ये मिंकी काव करत है कहाँ बैठ के। देखो, ये इतना सजी बजी गाड़ी आए और चढ़ के वही बैठ लिहीं, इनके कौनो डरिए ना लागत हो। का मिंकिया, कहाँ वहाँ पे चढ़ के बैठ ले रे? अबहीं तक दुलहिन ना उतरी और चढ़ के देखा कैसे करे बैठ लिहिस। तो एक लड़कियाँ जात ना बे, इतना बड़ी होई गई, लेकिन एक लड़कियाँ लड़कियाँ रह जात बे, एक लड़कियाँ जात ना हो। और देखत हो अबहीं दुलहिन ना उतरी हो, लेकिन एका तंचो डर ना लाग बा। माई, माई, हम काहे बैठे बताई? जब तोहरे लोग चारों ओर से खड़ा रहे, हम देख ना पावत रहे। हम कहे हम एपे चढ़ के आई देखी, एपे चढ़ जाबे, अब्बे हम देख लेब दुलहिनिया का, लेकिन देखात ना बा, दुलहिनिया तो ओढ़े बाटे, एमे कुछ ना हम देख पावत है, चढ़ के बैठ गए तबो। देखो जिज्जी, बुलाए लेव मिंकिया के, ना देखो ही है, ये कारे में अब्बे कुछ हो जाए ना तो पैसा देबो, भाई उतराइए ताई लखा हो, वहू देख परे। वो बैठे से ना करवा टूट जाए, बैठे देव। लड़के आइन बैठे देव, हमरे लोग बैठ जात हो पे, वो करवा ना टूट जाए, इनका खेले देव। अरे मलकिन, जल्दी से देव पैसो वैसो, चलो, हम ही बैठा रहबो का? हमें औरो लगन देखे खाओ, अब देर होए लागे, फोने फोन आवे लागे। लेव चलो खोलो, पाई गयो ना पैसा, तो कहीं पैसा चाहत रहो तो खोलो चलो, अब देर होत हो। हाँ मलकिन, निकारू तो, हम तो जानत रहे एक एक ना देबू, लेकिन निकारू। तो 500 मांगत रहे, 500 के अलावा बहुते नोट निकार देहु। अरे कुल तुका उतरइये ना देत है, इम तोहार किरायो देत है, इम किरायो तो बाटे, वो कुल है इम देत है, कुल उतरइये ना हो। बगल हो मलकिन, बगल हो, तोहरे लोग वहीं हो, कैसे खोलबो? बगल हो वहाँ से अब। छोड़ो गेटवा। चलो, चलो, जीजी, कुछ गावो, कुछ गावो। गेट खोलत है, कुछ गावो, जल्दी दुलहिन ताई नहीं तो गइबो ना, दुलहिन उतर जइहैं जल्दी से। धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया, तेजी से चलबू सास तोहरी हँसिहैं, सास तोहरी हँसिहैं, सास तोहरी हँसिहैं, हँसिहैं ये गौंवा के लोग दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया। धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया, तेजी से चलबू जेठ तोरी हँसिहैं, जेठान तोरी हँसिहैं, जेठान तोरी हँसिहैं, हँसिहैं ये गौंवा के लोग दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया। धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया। उतरि जाओ ये जनक दुलारी अवधपुर नगरी में, उतरि जाओ ये जनक दुलारी अवधपुर नगरी में। उतरि जाओ ये जनक दुलारी अवधपुर नगरी में। सासू तुम्हारी माता कौशल्या है, सासू तुम्हारी माता कौशल्या, ससुर तुम्हारे दशरथ जी। उतरि जाओ जनक दुलारी अवधपुरी नगरी में। अरे जिज्जी, हम तो कहबे जल्दी से उतारो, जल्दी से, जल्दी से उतारो, बहुते देर होत हो। और चलो। तोहरे लोग के ना हाथ पैर बा का उतारे ताई? हमहीं सब जनी कहत हो, उतारो, उतारो। तोहरे लोग ना उतार सकते हो, आहो सब हियाँ देखे, सिर्फ खड़ा रहे, सिर्फ सब जनी बड़की जिज्जी के लख लेव, बड़की जिज्जी का करिहें, का करिहें। अपना सब जनी केहू के याद ना आवत कि कुछ करे खाओ। जिज्जी, हम उधरिया से उतार के घर में हलाई देत है, तोहरे लोग रहे देव। उधर हलाई देत है, इनका कह देव करवा लेके जाए। और चलो, आओ चली पार्को में थोड़ी देर घूम आई। देखत हो कितना गर्मी लाग गा हो। चलो, हाँ, मोर मन कहत हो पार्को में चले का, लेकिन तोहने चलबे ना करता, का करी, दुलहिनी के पीछे पड़ा हो। दुलहिनिया तो उतार के घर में हलाई दी हो ना, तो चलो तब का। अरे जिज्जी, दुलहिन उलहिन उतार उठी, अब आपन वहीं जाए, अपने घर में दुआरे में जाए। और चलो आओ चली, थोड़ी देर घूम आई, घूम टहर के आई जाए तो देख जाए। तोहरे लोग तो जिज्जी बैठ गए हो, इतना थक गए रहो दुलहिन उतारत उतारत, लागत तोहरे लोग के पूरा थकैया लाग रहा हो, हमरे ना लाग रहा हो, हम तो रहे ना सथवा, तोहरे लोग बैठ गए हो। और ड्राइवर कहाँ पीछे आए ले हैं? अपने लोग कहे वहाँ पार्क में जाए को देखो गाड़ी खड़ी आए के आए कि यहाँ पहुँच गए। का हो ड्राइवर, तू कहाँ जात हो? हमरे लोग तो घूमे आई गयो, तू चल पड़ो का? कहाँ हियाँ आई गयो घूमे हमरे लोग के पास? ले तोहरे लोग देखो भैया, हम जात हो ना, तोहरे लोग गलत इल्जाम लगाए देबो, कहीं हमें पकड़ाए देबो केस ओस बनाए के, तीन तीन लोग हो तो हम बदनाम हो जाबे और हम भागे यहाँ से। मेहरारू झमेला में ना फंसे के चाही, जहाँ दो चार ठो मेहरारू रहे वहाँ तो भैया कतई न जाओ। अब सबसे बताए देत है, सब लोग सुन ले, वहाँ केहू न जाओ। भैया तोहरे सबसे कहत है, सब जने वीडियो देख के चला जात है, लाइकिया ना करते राजू। अरे सब जने वीडियो देखत है, लाइकियो कइ द्या, शेयरो कइ द्या, और सब जने सब्सक्राइब कइ द्या भैया। तोहरे सबसे कहत है, तोहरे सबके भरोसे है भैया। अगर तोहरो लोग के आवे क होए घूमे टहले तो आवत जा, तोहरो लोग घूम टहल लेव। देखो कितनी अच्छी जगह बा, इतना अच्छी जगह बाटे कि का हम बताई तोहरे लोग से, आए के देखो सामने से, बहुते अच्छी जगह हो भैया। जिज्जी, जिज्जी, बिचवा में ना हल मिले, मना कहत बिचवा उचवा में चली हल के, जौन पेड़वा है, पेड़वा ओड़वा के लगा बैठी जाए। यहाँ तो जहाँ बैठे है, यहाँ धूप लागत हो, और पेड़ जहाँ हो, हुआँ बीचे में पड़ जात हो। अब चलो तो फूल लतियाई जाए पूरा, उ फुलवा पर के चले के पड़ी, नाहीं तो चलतो वहीं बैठी तो। ये का दखिनहिया का, ये का दखिनहिया, जहाँ जाई 2 मिनट में उबे, और बना लियाए का, कहे बड़की जिज्जी चली गई, हमें लियाए के ना गई, तब बड़की जिज्जी गलती निकाल दे। और ऐसन आए तो हमेशा उबियाने रहे, इनका हमेशा छाया चाही, पता न कहाँ इनका छाया मिले। चलो, चलो फुलवा बचाए बचाए पैरवा रखो, चलो बिचवा में सब जने खड़ा होई। और देखो पेड़वा जहाँ हो ना, बहुत अच्छा छाया है, सही है दखिनहिया कहत हो। हियाँ तो धूप लागत हो, हियाँ शाम के आवे लायक हो, अपने लोग दोपहरे चला आए हैं। अरे बताओ बहिन, ठीक 12 बजत हो, 12 बजे आओ तो धूप न लागे। जिज्जी हम तो कहबे जौन ये हमरे पिछवा पेड़वा हो, देखो कितना सुंदर हो, उधरियन मुँहा करो, देखो कितना सुंदर पेड़ है, चलो वही के निचवा बैठो। जिज्जी यही पेड़वा के निचवा, यही पेड़वा के आओ, ये देखो कितना बढ़िया छाया हो, यही निचवा बैठो एक आध घंटा, चलो तब। हाँ चलो दखिनहिया, ललकी सही कहत हो, बहुत बढ़िया छाया हो पेड़ के नीचे हो, और बहुते सुंदर लागत हो। वहीं चलो बैठ के का ठो फोन वोन लेके आओ, फोटो खींच लेवा जाए। फोनवा कहाँ की हो? ले आओ ना, एक दो ठो फोटो निकाल लिया जाए। अब्बे ले चल के घरे दिखावे क होए सबका। अरे जिज्जी, जिज्जी दुलहिन का दिखावे क होए। अब्बे चले क होए, कहाँ दुलहिन देखे है, उतार के आ है। अब्बे चले क होए, दुलहिन के दिखावे क होए जिज्जी। हाँ सही कहत हऊ दखिनहा, सही कहत हऊ। चलो ना, तो चलो फोटोया खींचो, वहीं से चलो छाहवा से खींचो, छाहवा से फोटोया निक्के आए, और धुपवा में से अच्छी आए हुए ना। चलो तब ठीक हो, चलो जल्दी से वहीं नीचे बैठो। चलो ललका जल्दी चलो, बहुत देर होत हो, तो जहाँ चला सो रुकी जावत हो, तंचिक चलबू तो को रुक जाबू, रुक के पता न का देखे लागत हो।